किलोमीटर से आवत आवत दिमाग खराब है, गांड फाड़ के। एक तो टंकी वहाँ तेलो नहीं देता है यार। सालन कहाँ इतनी दूर से दौड़त दौड़त पैदल हालत खराब होइ गई। हेलमेट ले लो। का होए हेलमेट भाई? अरे ले लो, नया आया। अरे नया यार, हेलमेट का करब हम? हेलमेट हमरे घरे सारे बीसन ठी रखा बाटे। अरे ले ला। का करब? हेलमेट का करब हम, बतावा? हेलमेट हम नहीं लगाई, हेलमेट हम कबो नहीं लगाई। हमरे घरे ढेर हेलमेट रखा बा, बीसन ठी, चार पाँच ठी सारे परुआ पाए रहे हम। हाँ, का करब हेलमेट लेके यार? इतने हेलमेट रखा बा घरे हमरे, का हुए? एका लेके का करब हम? लगाई थइये नहीं वैसे हम। अरे भैया, हम का करब लेके हेलमेट यार, हम लगाई थइये नहीं। बताओ तो, घरे कम से कम 10 ठी रखा बा सारे कहाँ। पाँच ठी परुआ पाए रहे, दू ठी रिश्तेदार दे रहे हैं, तीन ठी खरीदा रहा है, का होए? चल भैया, हम आई नहीं, हम हेलमेट लगौबे नहीं करी, का करब हेलमेट? एक तो तेल खतम होइ गया बाटे सारे कहाँ, 20 किलोमीटर से आवत आवत पैदल हालत खराब होइ गया है। ये देखत है, ऐसे परेशान करे है रास्ता में हाथ आई के। नहीं मिलत है यार। तो भैया है, कतो तेल मिले यार हियाँ गाँव में? कहूँ भाई, 3 किलोमीटर अबे और चले के पड़े। अरे भाई, 20-25 किलोमीटर से तो आवत है यार, अबे 3 किलोमीटर और चले के पड़े। हालत खराब हो गई भाई। मिल जाए तेलवा, पक्का है? चलो ठीक है, चलो हो ठेला मजे मजे से पहुँचे जाए, का कर दे, हालत खराब हो गया है पहले से भी। तो भैया यार, पेट्रोल चाहत रहन यार, पेट्रोलवा ये चाहत रहन है। पेट्रोलवा, हेलमेट वेलमेट तो लगाए नहीं यार तू सबे। अरे भाई, हेलमेट ना लगाए, बहुत दूर से आवत है भाई यार, 25 किलोमीटर पैदल आवत है, हालत खराब हो गई, दे भाई यार। भैया, बिना हेलमेट वाले के हम नहीं अरे भाई, तोहरी हाथ जोड़ते यार, दे दे यार भैया यार, दे दे यार। नहीं भैया, ना मिल पाए। अरे दे दे यार। ना मिल पाए। नहीं यार, दे दे। हेलमेट लेके आवत दी। अरे भाई, हेलमेट कहाँ पाए यार, हेलमेट ले ना यार, तेल खतम होइ बा, नहीं जरूरी नहीं करे को, तुमको लागत है मिलावटी तेल रखे यार तू। अरे भाई, ले बदले, अब चाहे मिलावटी है, चाहे जो ना ही है यार। मन डीजल मिला के रखे यार, ओरिजिनल तेल हेलमेट ना बाटे। तब मिले, नहीं भाई, ये मिल ना पाए। दोनों साइड साफ साफ। तू आ गया फिर आप पेट्रोल लाओ भाई, बिना हेलमेट देबो न करी है यार, सुनो। कै रुपये का है? 480 का है। 480 का है? तो ओरिजिनल वाला है यो ना बाटे। अरे नया हेलमेट पहले का देखा। अरे नवा तो बात ठीक है, लेकिन ओरिजिनल ना बाटे। चला जा, तो ले ले। हाँ। ले, एक छोटी बात हम दिखाए। अब तो देबे भाई तेलवा। हाँ, अब तो देबे करबे। अब तो देबे करबे। कितने देता है? भैया, 150 की है। अब मुते अब तू 150 का है। अब भैया, जो ना है ले ले ही भाई। भैया, अब 150 मिलत है, हम 150 बेची थे। 150 कहाँ तेल मिलता है यार तोका? अब भाई, 140 रुपये खरीद पाई थे, अब 10 रुपये ना मिले तो 100 रुपये के टंकी बाटे तो 140 में कहाँ से पावत है? लूटे बैठा। तो कहाँ मिलत भाई, चला देवा देते हम। अरे टंकिए पे का यार, हम कौनो पहिल बार लेते ही। अरे यार, ओरिजिनल तेल आ, देखा पहले, इतना देखे न हो पाए। मिलावटी तेल लेके कलर देखा पहले तेल हम देखा तही। ज्यादा एक नंबर के तेल है। मैं डीजल गंध आता है। कहाँ डीजल है यार, तोका? तेल मिला के बेचत इतना बढ़िया तेल है, तोका डीजल दिखाता है। 150 बहुत ज्यादा मांगता है भाई। नहीं भाई, 150 रुपया लागे। दे भाई, का करबे, मजबूरी है, लेके पड़बे करे, इतनी दूर पैदल आवत है, हिलावा डारा। अड़ा देता है यार, तेलवा सब तू। अरे तो यार, ढंग से पकड़बे न करबे तो अड़ाए ना। आधा तो अड़ा देता है इमा। अरे यार। अब अड़ा चाहे जौन करे। आधा पैसा देब, हम अड़ावत है। नहीं भाई, इतना न होई, पैसा तो हम पूरा लेबै। कुप्पी सुप्पी रखे नहीं ना, यहाँ ये अड़ाव देता, कहता हम पूरा 150 रुपया मांगता है। पैसा पूरा ले भाई, अपना अड़ावत है। हम अड़ावत है। अरे ढंग से पकड़े के चाहिए तोहका की। तोहका कुप्पी रखे के चाहिए ना, आधा तेल तो अड़ा दे है मन। अब तोहार गलती है भाई, गाड़ी ढंग से पकड़ नहीं है। एक तो तेल मिलतो नहीं ना, वो में रखे इतना मांग देता, अभी तो आधा अड़ाव दे है। ना, हमार पैसा दे। 100 रुपया दे भाई, हम 100 रुपया नहीं भैया, 150 रुपया लागे, नहीं जाए वो ना दे दिए से। 100 रुपया दे। ना, जाए ना दे, ये हेलमेट उलमेट देबो ना कर, बता देते हैं। लूट ले भाई, अनजान इलाका में आए, लूट ले। 150 रुपया ले, पहले बता देते हैं। लाओ दे आप हेलमेटवा, दोबारा गाँव में आई ना हम। अरे तो हम बोला इतना लुटेरू यहाँ, 100 रुपये के तेल 150 रुपये में देता है। चलो, ये भाई नहीं काम दे। लूट मचाए हैं यहाँ पे ना।